बहुत लाइन मारत रहे हम। का भौजी लाइन? अगी लाइन मारे हो, तू मर गया, तू ना कहा तब दिए रहो। उ लाइन ना मारत रहे। तब भौजी? अरे हमार कहन मतलब हमें पटावत रहे हो। का जनी कहाँ गए बिट्टी की मम्मी? ए बिट्टी की मम्मी, बिट्टी की मम्मी हो। का हो? आवत है। का हो? अरे पियास लाग बा, पानी लाओ तो पी ले, तब बताई हम। पानी लाए? हाँ। रुका ला। लेकिन एक सेकंड। ला पिया। कहो बिट्टी के अम्मी। हाँ। बल्टिया में पनिया पीबे? अरे नाही, लोटवा लाई गई। चल लोटवा। का और डरात रहत ला। चल लोटवा में लाई हो। तोरे बहुत पियास लगा। गर्मी आवत है या तब? हाँ तो गर्मी आवत, गर्मी में पियास लगबई करे। अच्छा। और खाना वाना बनाए हो? हाँ, बनाए। एक काम करा, खाना निकारा, खाई ले, तब जाई काम में फिर। चलो ठीक। भौजी, ए भौजी, दे दे। का दे देई? अरे खाना दे दे, भूख लाग बा खाना। अच्छा। हाँ। कहाँ गए रहे हैं? अरे गए रहे और ये के घूमे गए रहे ना, खाना दे, भूख लाग बा। दिन भर घूमबे करत है और कौनो काम ना आवे तोहका? अरे कवन काम बा? कवन काम बा? भूख लाग बा। देत है, बैठा। कपूरे, ए कपूरे, कहाँ गया हो कपूरे? कपूरे कहाँ गए? का जनी हम कपूरे के। अरे तहार मनसेधू हैं, पता ना तोका कहाँ गए? केस हमार मनसेधू है? तार दिमाग उमाग खराब बा का? अरे कपूरे का हैं तार? हमार मनसेधू हैं, हमार देवर है। भाग, भाग, जूते भाग। गलती होई, गलती, बहुत दोगला बात है। ये कहा थी भौजी? का कहा था? कपूरे कहाँ गए? हम ना जानी, खाए वो का जानी कहाँ गए। अरे जात रहे मैच देखे नहीं, हम कहे लियाई जाई। हाँ, तोका सबका और कोनो काम ना बे, बस खाली मैच ही बा देख, दिन में घूमे कह दिया। अच्छा, और भैया कहाँ गए? भैया ना दिखाते हैं। गैन कामे, तोरे सबके ना बहल्ला थोड़ी है नो। अच्छा भौजी। हाँ। और भौजी कब आऊ तू? का करबा तू? अरे वही देखा था, ये मतलब बहुत नया नया पहने है, चूड़ी उड़ी एकदम। अच्छा, तू कपूरे खोजे आया हो, मेहरारू ताके जाए? अरे अब जात रहे, कपूरे ना आई हैं, तब हम कहे रख मिले जाए, रख हाल चाल पूछे जाए। हाल चाल पूछे आई है। कहो भौजी, चूड़िया ई दूसरे रिकिंग बाटे, ई दूसरे रिकिंग, ई का मतलब है एकर? का करबा तू मतलब जानते, हमार मर्जी। अरे जानत हूँ, अब आजकल चूड़ी जानत हूँ ना, सोना वाला चमकत रहत है, ओका सब पहिनत हैं। भैया कह दुई खरीद दें। नहीं रहे दे, तू से अपने मेहरारू खरीद के पहिराया, हम ना पहिरब जब सोने के चूड़ी। अरे पगलई यहू, नया डिमांड बा, नया काम करा। अरे नहीं, पुरान ना होई, घ्यो नया ही है, जाने के न्याय। अरे ई सब पुराना मॉडल होई, देखा तो हूँ। हाँ, रहे दे, हम पुरान मॉडल ना है, बहुत पुराने मॉडल है। तार मेहरारू आई, उ नई मॉडल है, तोके नया नया तोका देखे में लागत तो पुरान मॉडल हो, लेकिन हम देखत है नया मॉडल हो, तो नया सामान पहिने। हाँ, रह दे, हम ना पहिने। और हे झलरावा पहले है, देखत हो, ई ना जमता, ये पुराना मॉडल। तू जेका खोजे आए, जब उ ना आए, तब का करे, तू बहस करत है। अरे भौजी, हम मतलब कहत रहे, जानत हो, अब डिमांड के हिसाब चलब ना, तो और सब देखिए ही सब। नाहीं, हमें सबके ना देखावे। अरे भौजी, समझत ना आई। चला, समझत है। कादे कपूरे आवे बताऊ ना। हाँ, ठीक, जा। ठीक बा? हाँ। ठीक भौजी, आते हैं। हाँ, जा। भागल की गाय। हे कपुरवा, हे रुक। का भौजी, का? कहाँ गए रहे? अरे, गए रहे फुटबॉल खेले। एक जने आ रहन, तोका पूछत रहन। के रहन? अब नाम वाम नाय बताएन हमें, जवन आए, वो बहुत लाइन मारत रहन हमें। का भौजी लाइन? अगी लाइन मारे हो, तू मर गया, तू ना का तब जिए तब? वो लाइन नाय मारत रहे। का भौजी? अरे हमार कहन मतलब हमें पटावत रहे हो। अच्छा, रुका तो मिला तब हमका तब बताऊ हो भाई। जैसे तू बाटा बहल्ला, वैसे तहार दोस्तउ बाटेन बहल्ला। अरे रुका जा, तब हमका ससुर बताए थी कैसे हमारे भौजी को लाइन मारे ना। फिर है? जैसन अपना बाटेन, वैसन लोखा दोस्तउ पाले बाटेन। रात। बिट्टी के मम्मी, ए बिट्टी के मम्मी। का हो? अरे उठबू, संझा होइ गे बा। आ गया? का तबीयत गड़बड़ बा का? नहीं, ठीक बा। अरे तबीयत गड़बड़ हो, चली दवाई ले ले। नहीं, ठीक बाटी, लेटा तू। थक गा होबा ना, लेटा। थक गा भाई यही। और बतावा? ठीक बा, लेटा, तहार गोड़ दबा दे। अरे गोड़वा जिन दबावा। अरे दिन भर मेहनत करे होबा, थक गा बाटा। बात तो सही है। हाँ, ए बिट्टी के अम्मी। हाँ। ये मुड़वा ज्यादा पिरात बा, ये मुड़वा मिट्टू। उठ के बैठे तब ना। ला। बिट्टी के अम्मी हो। हाँ। एक बात कही? कहा। तू हमका बहुत मानत है। तब का, तोका हम बहुत मानी थी। देखा तो ई सब जात हन कुंभ नहाई ने, हम जाल तोका पाई यही नहाई एकदम तर गए। अरे तो हम तोका ऐसे मानबो करी थी ना। ऐसे मेहरारू जानता हूँ हम, जान ला, हम सोचे थे ऐसे सातों जन्म में पाई। अच्छा। हाँ। अच्छा करम करबा त पइबे करबा। वही तो बिट्टी के अम्मी। सब कुछ ना करबा तब ना पइबा तू। ठीक आता ही। हाँ। बस करा, अब आराम होई के बाद एक काम करा, संझा होई के बहुत, लावा खाना वाना खाई जाए, सोई जाए, तब सुबेरे फिर जाए घूमे काम। अच्छा ठीक। बड़ी जान मार लागे अखिया के कजरवा, बनाई हो लेती, बनाई हो लेती, अपन जूड़ा के गजरवा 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 बनाई हो लेती। भौजी। का हो? तू गनवा जौन गावत हऊ, हाँ। गनवा बहुत सुंदर लागत बा। अच्छा। फिर से गावा रखे। ना, बहुत अच्छा लागत रहा। हाँ, तोहरे मुँह से ना बहुत बढ़िया, बहुत सुंदर राग निकलत रहा। अच्छा, इतना बढ़िया गाय थी। हाँ, गाय हुई ले तू। नहीं तो वैसे बैठी रहन के अलावा रख के गौबे करी। अच्छा। हाँ। ई का आता है भौजी? ई साड़िये यही रोज पहिन रहत हू एक कई तू। बताई नहीं, हमें अच्छा लागत है। अरे अच्छा का औलाद, नया नया मॉडल के नया नया साड़ी निकला बारे, सितारा धकाव धकाव रिकिम रिकिम पहिने करा रोज, तू एक ही लटकाए हो। अच्छा, सही कहत हवा। और भैया लगते ना क्या? भैया तो मंगाए रहा करा, आप ऑनलाइन से मंगाए लेवा करा, फ्लिपकार्ट, अमेजोन से पूरा सब आवत हन लेके मंगाए लेवा करा ऑनलाइन से। कैसे ऑनलाइन कर जाला? हमें पता नहीं है, ना तो मैं ऑनलाइन कर दियो। अरे फ्लिपकार्ट पर डावा अपन नंबर, ओकरे बाद वही में देखा, देखबू ना साड़ी एक से एक आवत रहे, ब्रांडेड ब्रांडेड। हाँ, तू सही कहत है। और ये हम तो काहे चूड़ी का बदल दे, ये हमका देखे में नाइक लागत बाटे। चला, तू कहत है बदल दे। ई जौन सिसो में रात ना, सिसो में मेरा रात है, वही पहिने करा, वो बहुत चमकत रात, बहुत निक लागत है। चल ठीक बा, उहे ले लेबे। हाँ भौजी। हाँ सही कहत है, ढेर पुरान होइ के बाटे, हमहू कम ना निक लागत। और का, और नाखून ओकर पालिश एकदम बढ़िया वाला लगाए रहा करे यार, देखा तो छोटी की बात है यार, कहिए के लगाए हो, एक महीना होइ गया लगाए हमको लागत। हाँ, होत गा। हमार मेहरारू जानत हू ना, एकदम चमकाए रही। हमार मेहरारू देखबू ना, नाखून एत्ते एत्ते बा, जानत हू, और एकदम बराबर लगाए रहत है, और तीन लेयर में लगावा, तीन लेयर में। अच्छा। अलग अलग। ओकरे बाद देखबू ना, एकदम मस्त लागत है हमार मेहरारू। अच्छा, चला तब। और ये जो नथुनी, ई बा, का बोलत है का? झुमका, झुमका उनका देखबू ना, एकदम लल्लन टॉप लागत है। लल्लन टॉप। और का? हम तो कहत ही भैया से मंगाए के ना, तू पहिने। सही कहत हवा, हम इनसे कुछ ना मंगाई। अरे लेकिन अब मंगाइब हम। अब इतना कमात हन, खर्चे करिए, कौन हुआ? नहीं, अब मंगाई। और बढ़िया बढ़िया पहिने, बढ़िया बढ़िया खा, जिंदगी में का करे के बाटे? हाँ। बचाए का करबू, बताओ तू ही। तब का, एक दिन सब मरी जाए। अच्छा। मर जाए, ओकरे बाद तू का लग जाबे करबू, जाए ता शरीर, ओकरे बाद जौन पहिने रहबू, सब देखिए। हाँ, सही कहत है। आ जावे कामे पर, तब हम ऑर्डर करब, मंगाओ। भौजी कहत ही, पूरे कहाँ गए? अब यहीं रहन, का जानी कहाँ गए। अच्छा भौजी। हाँ। कपूरे बियाह काहे ना आए हो? पता नहीं काहे को नाई करत है। हम कहबो करे काहे कहत है, नाही अब ना करब। खत्म तोरे चक्कर में तो आई है। नाही, हमरे चक्कर में का रही है। अच्छा ठीक बा, हम सोची। नाही। अच्छा कपूरे आवे ने बताए दू आए रहने। ओ दिने बताए रहे तहन नमवा का हुआ है? हमार नाम आज झिंगन, झिंगन। तरी झिंगनो आए रहने, वो पूछत रहा। अच्छा, चला ठीक बा, बता। हाँ, ठीक बा, जाते भौजी, नमस्ते। नमस्ते। कुल सामान ही ऐसे छितरा दे बाटे, का ना कि सही से रख के जाए होई। अब ठंडी जाए वाली बाटे, तब ही कुल गाँजे। अरे बिट्टी के मम्मी। का? तू का परेशान होत हू? तब का करी? रहाई देव, तू आए होई त हम बटोर धई दे होई। अच्छा। हाँ, रहाई तुम बटोरत है। तू परेशान होत हू, एक काम करा। हाँ। अरे पानी ले, तू पी ले, तब ओकरे बाद अब फिर जाए के बा कामे। पानी पहले ना लाओ, पहले हमें जवन है, साड़ी पुरान है, तो हमें साड़ी दिया बा। के तोका काहे पुरान बा? बतावा, 1500 रुपये साड़ी लेके आए हम, भाई नई साड़ी, के काहे पुरान होई तो? कहाँ, इहो पुरान बा, इहो चूड़ियो हमार पुरान बा, मऊ नया नया लेबा, देखा झुमको पुरान बा। कुल न मेहरारू देखत है नवा नवा पहिरे हैं, तो हमें पुरान पुरान पहिरावत है। एकर मतलब कौनो मेहरारू आए रही होई तोका भड़काए दी, नहीं? बात तो सही है। मतलब केउ भड़काई तब हम भड़कब? हम छोट के बच्चा है का? ये हम का बताई, 400 रुपये कमाई तो ओमे खाना के व्यवस्था करी, कपड़ा के व्यवस्था करी, केथा केथा के व्यवस्था करी? अब ना जाने, हमें चाही। एक काम कर बिट्टी के अम्मी, अब व्यवस्था कराता ही हम, पैसे के मतलब का ना कह दे, मालिक के पैसे दे दी है इकट्ठा, तब लेके चल बाजारे तोका ना। हाँ, ठीक बा। ठीक बा? ठीक। चला आओ, चली, चला। कौने कलर के साड़ी लेब हम? अब की गुलाबी गुलाबी लेब और हरियर हरियर चूड़ी ना लेब। अब की कंगन लेब, अच्छा वाला नहीं। का भौजी, का सोचत हऊ? का सोचत ही? इहे समनवा लेक बारे में सोचत ही। लिहू, लिहू। अब नहीं, कहे नहीं। बाटन दियाई। अरे, तभी जानत हऊ, अब लाई लेबू कि समय निकल गया है, तब लेबू? नहीं, अब अइहे ना, तब कहन दियाई, काल कहत रहे उनसे। तब कहन कि चला ठीक बा, जाते बतिया उतिया के पैसा वैसा लेके आए। हम कहे ठीक। और ये टुकड़े को बड़वा लगाव कर जो निखार रहा है, जानत हऊ, नींद भर लगाए हऊ, न कहूँ दिखाए, न कुछ। चला ठीक। और झुमका उमका बढ़िया लाई ले। तो कुल कहे उनसे। हाँ, कुल लाई ले। अगर ना दे ने, हमार मेहरारू जानत हऊ ना, अगर हम कुछ ना ले जाए ना, झगड़ा कर लेत, मार कर लेत है। अच्छा। हाँ, ई नाते हम ले जाए दे रही थे, तब झगड़ा ना करते। हाँ, तब हमहू झगड़ा करब। हाँ, अगर एको चीज अगर ना ले आए ना, आज अगर कोई चीज ना ले आए ना, तब भैया जान तांडव होई थे, तब तांडव मच जात है दोनों प्राणी में। तब मार पीट पटकी पटका होई लगत है। तब हम नाऊ ना लेंगे तो हमहू झगड़ा करब अब। हाँ, अगर जैसे लाई आ नहीं तब का झगड़ा करी, कौन बात ना है ने, लेकिन ना लाई तब तो झगड़ा करी पड़े। अब ले आ दे देंगे। हाँ, हमार मेरे वैसे करत है। सही कहा था तू, अभी ना लइहे ना तो हम झगड़ा करब, तब लइया दे ही देंगे। और का, आप जानते ही हो, मेहरारू अब डिमांड वाली मेहरारू सब आई ने। हाँ। और फैशन यही चलता रहा, उसी काम करे क्या है? सही कहा था। हाँ, ठीक बोल जाता ही हम, हाँ? सही कहा थे न बाजी, हम तब हम लेबे मऊ, न देंगे तो हमहू झगड़ा करब। उनका मेहरारू झगड़ा करत पाए जाए। टुनुक टुनुक टुन टुन ना, तू का डलबा मुन्ना। टुनुक टुनुक टुन टुन ना, तू का डलबा मुन्ना। अरे साला। कपूरे? का हो झिंगन? अरे राजू, तोका हेरत हेरत हमार आँख खोराई गई। हाँ, का भा? अरे राजू, उ दिनों मैच रही है कालिकागंज में फाइनल, तोहार पता ही नहीं रहन, कोबरा सोबरा आए रहन, उसे चला गए। अरे झिंगन, हम तोहका ही कहत है, ओई दिनवा मैच रहन, ओई दिनवा का करे, तू हमरे भौजी के लाइन मारत रहा। ये, हाँ? किस लाइन राजू? हमरे भौजी तो हमें बतावत है। अरे राजू, लाइन अगर उनका मारे होते तो मार गई होती, जीती। बा राजू झिंगन, उ लाइन कहत है, उ लाइन ना है। हमरे भौजी तू पटावत रहा का? का कहा था? हमरे भौजी बतावत रहे। गलत बात हमरे सामने नहीं बोला, क्या पटावत है राजू? हमरे भौजी तो हमें कहिन है। अरे राजू, उ दिनवा गए पूछे ने, तो बताइन बाटन ना है, खाली हाल चाल पूछत रहे। अब राजू भौजाई आइन, पूछ लेन हाल चाल। और ई पटावे तो, ई सब बात नहीं हुआ करा। एक छोड़ा जानता है, चलता है वहीं। कहाँ? आज मैच हुआ है वहीं। कहाँ? लम्हुआ, लम्हुआ। अच्छा, अच्छा। लम्हुआ में राजू होता ना, हमरे भाड़ा ना आवे राजू। अरे चलो, मजा लग जाए, एक दिन बाद बाटे, आज फाइनल आए। पैसवा कहाँ, पैसवा? तू तो कमाता हुआ, हम कहाँ कमाता ही? देखता धनिया बैठ खोटत ही। एक काम करे, एक धनिया दहिया घरे, ओकरे बाद आओ चली, हाँ? चला। चलो, हम पैसे देब, आओ, आओ। ला भौजी, ले। खाए जा, खाए जा। अरे ना खाब, आवत है तब खाब। अरे बिट्टी क अम्मी, हाँ। तू का ये बैठी हो? तब का करी? अरे चल, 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 अरे ये बैठे हो, अरे खटिए बैठे, तख्ता बैठे, ये का भुईं बैठे, उठो, उठो, उठो। नहीं, पहले हमें जौन है साड़ी दियावा और नया कंगन दियावा, झुमका दियावा, बिंदी दियावा तब। अरे कुल मिले, कुल मिले, चला पहले तख्ता बैठे, चल। नहीं तो ऐसे कहा तो पहले चला हमें दियावा जाना कि नहीं। काहे रोबात हो? बैठे, बैठे, बैठे। नहीं, पहले चला हमें दियावा। इतना तोका मानी जानी तबो तू रोबाई लागत हो। नहीं, माना जाना रहा दे, तू बहाना बनावे के। पहले चला हमें सामान दियावा। देखा, मालिक कहन है, कहन एक महीने बाद भैया तोहार हिसाब पाती करबै, तब तोका पैसे दे। हम तोहरे मालिक के ठेका ना ले, जाना कि ना, चला पहले हमें दियावा। अरे का बजरिया हमार के कुछ लागे दे दे फ्री में? नहीं, हमें चाहिए, हमें सामान लेके आवा बस, हम ना चल, हमें दियावा बस। तू ऐसे रोज कहा था दियौता ना एको दिन। अब काहे के मतलब भाई तोहार 15-20 हजार खर्चा लाग जाए, इकट्ठे सामान लेबू। बात तो सही है। तब का करी, सब पहले तहिन सबके देखे हमारे शौक लागत है। का बताई हम, कौनो मेहरारू आके तोका भड़काए दीन। देखा, इतना मानत जानत रहू, के उनके आके तोका भड़काए हो जरूर। क्यों नहीं भड़काए बाटे? ये आजकल सास ये साड़ी पहिरे तई पुरान पुरान, हमें चला नहीं दियावा। क्या बताई हम, एक महीने और रुकी रहा ना। नहीं, हम ना रुकब, गद्दा नहीं है। आज 4 दिन से ऐसे करत है तू। हमें दियावा। अरे बिट्टी क भाई बंडी फाट जाए, एक दिन करा, एक दिन करा। नहीं, तब हमें चला दियावा बस तू। अरे हम देवाय देबे, देवाय दे भाई, एक महीने सब्र करा बस। हम ना, हम एक महीने ना रहब, हमें चला दियावा। अरे राम हो, का तोरे हो? कमाई में ऐसी आग लाग रहा था हमरे दाई। आज का होई कि बा, हम ना समझत हई। कुछ ना बाटे, चला हमें दियावा बस। अरे देवाई देब महारानी, देवाई देब भाई। का भौजी? का भा? कुछ ना बाबा। कहाँ रहे रे तई? अरे भैया घर है, मैच देखे। ससुर मैच देखा था, ये गोरू पानी देखा था, वैसे परा है, मैच देखा था। छोड़ा, छोड़ा, पहले तू हमें चला दियावा। अरे राम हो, एक काम करा, एक महीने रुको, बस देवाई देते हैं। एक महीना हम रुकब, कब न जान लिए, बता। अरे बिट्टी चला, अम्मी, मार के बड़ो फाट गया है। भौजी, का मैटर बा? कुछ ना, ये सामान का दे दिया, दिया उतना ना है। अरे कौन सामान मांगा तो जौन भाई ना दे पाओ? अरे चूड़ी उड़ी, साड़ी उड़ी कुल नया नया चाह मंगावत है, ना जाता है ले आई के। अरे भैया देवाई दे तुम, भौजी का है, देवाई दे। अब तू हमार बेइज्जती करावत हो, इन्हन के सामने बेइज्जती करावत हो, कौन इज्जत रह जाए हमार? नहीं, भौजी सही कहा भैया, इनकर देखत हई ने, रोज ही साड़ी पहिर रहा थी। और राजू, यही में के चार ठो इनका पसंद बा, यही वाला ना, ललका ना, यही में चार ठो बा। अच्छा, एक के चार ठो, तो हम समझी रोज यही एक पहिर रहा थी। करे, ये बताओ, कहे? ये बताओ, कई साल कहाँ तक रोज देखत रहे हैं, जो नहीं रोज देखत है आके? ए, नहीं तो अरे। कहे, कहे रे, हम आई कुछ सामान दिया आवे, कहे भाई का जो नया लाई ले। ए, का सारे के देख। अरे, हम कुछ ना, कुछ ना, कुछ ना, कुछ ना। अरे, ये बतावा, अपने मेहरारू तो पहिनाई फटही साड़ी पहने रहा। देखो, एको दिन का मेहरारू, अरे, हम पुरान, पुरान चप्पल टुटवा रहे, हाँ? ए, तो आप कहत रहन कि हम अपने मेहरारू कौन दिया है? अरे भैया, दूसरे के मेहरारू, मेहरारू जेकर हम कुछ, अरे, हम साले लिया एक बदमाश, बस, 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 ईमान की देख, तबे त हम कहे, हमार तोहार इतना बैठत रही, कमन सरायन लगाए दिए ना आग। एक काम कर, सुनो, बिट्टी क अम्मी हो, एका बारे तू जिन को आज ही चला, उधारे हम सामान तो कुल देवा दे, लेकिन आज के बाद केहू कहे भड़कू जिन। बात तो सही है। चाहे मेहरारू हो, चाहे मनसेधू। चल, अच्छा। ठीक बा? आओ, चल।